ताज होटल देखत है बम्बई में ना? हाँ, हाँ, देखत है, देखत है। भौजी के साड़ी पहिन के, ब्लाउज पहिन के, साया पहिन के, उही ताज होटल के सामने झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, उही नाचब। तू खाली ही बैगे में घूम घूम पैसा बिना बस। ए पतोह, मान जे बतिये, गाना बहुत बेइज्जती होए हमार। होत बेइज्जती, तोहार से बेइज्जती होए, तबे तोहार से मेरा अक्कल खुले। छोड़ा। का करिए भैया तोहार? भैया हो। कहत ही बाबू छोड़ दे, जिन करे आपन तू। अरे, अरे करबे, अरे, अरे करबे। फालतू बात ना, चुम्मा एक दिन करके। अच्छा, देता ही। दे। सही बात है। जब सीधे अंगुरी घिना नहीं करते ने, अंगुरी टेढ़ी कर दे क्या है? बतावा, घरे क काम करी, खेते क काम करी, और हमरे इतना जने हद गयन, देवर, ससुर, मनसेधू, लेकिन केहू के अकल नहीं पुरवत कि हम चला जाई अलुइये खन के लइ चला आई घर रच के। नाहीं कहीं कचालू बनाई दे, एका खाब, ओका खाब। फरमाइश तो ऐसा बड़ी बड़ी रहे कि पूछा जिन। हम तो उबियाई गई है घरे से, जब से हमार बियाह होई गए ना, हम एकदम तंग आई गई है सबसे। इस सालू ये अब कि भगवान इस बढ़िया से पैदा कर दीना ही में, बढ़बे नहीं कहे से कौ। आलू खोदत हऊ का? आ तोहका देखात नाई है का? कचालू बने का? नाई, कुछ न बने। अरे का खिसियात हऊ भाई? आ खिसियाब ना, तोहरे समझ में नाई आवत कि हाँ जौन बाटे एक मेहरारू है कि जौन बाटे खेते से लइके बहरे तक कुल करत है, हम सबे मनसेधू है घूमत ही, कम से कम तोहका सन के अपने आप से त अकल होए के चाही। अब देखा तोहका हम सही बताई, अब आदत छूट गई हमार। हाँ। अब इतना साल से बम्बई में रहत रहे। अच्छा, अच्छा, बम्बई में रहत रहत तू राजा होइ गया है। अब बाकी जे घर आया है, उ का हुआ है? भिखारी? नाही, नौकर? उ बात ना कहते, मतलब कि कंपनी में रहत रहत एसी में बैठे बैठे खाली कलम डोलावे के रहत। ओ हो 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 हो, एसी में बैठे बैठे केवल कलम डोलावे के रही, यहाँ रहबे धूप लग जाए, करिया होइ जाबे। बाटी न्याय, यहाँ 6 महीने से यहीं परा बाटी। परा ही है ना, लेकिन कोनो करतब भरतब नाई है तोहरे। बा? देखा भाई, हमार काम शुरू होइ जाए त हम खुदे चला जाब, हाँ? हाँ। हाँ। अच्छा, ई बताओ, आया केथा बिदु? ई बताई दे हमका पहले तू। तोहरे लगा? हाँ। अरे, हमके चली भाई, देखी कहाँ हिन, का करत हिन। अच्छा। हाल खबर न ले, हाँ? ना, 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 बिल्कुल ना। ना यार, तू नहीं आए, ना ले भाई। नहीं, नहीं, तोहार कौनो गरज रहत ना, तबे तू पीछे पीछे घूमत है, तोहार कौनो काम नाहीं रहत है वैसे। कामे कहीं ना जीव चोरा के भगबा, खेते बारी से लइके कहबा, "आई जाई हो, फलाने बोलाया, ढेकाने बोलाया," तब बहाना मरबे। ले, जब तोका सब कुछ पता ही है, तो फिर बता देता है काहे बिना आए। हाँ, बतावा। खिसियाउ जिन यार, कहते हैं। हाँ। वहीं आज तेरही खाई जाए के रहा। अच्छा, तेरही खाई जाए के रहा, तब? 100 रुपये मिलेगा। का हो 100 रुपया? पेट्रोल डाले के। अब तोहरे 100 रुपया ना है पेट्रोल डलावे भी तो का? अरे, 6 महीने से यहीं पर है यार, जब कंपनी बंद होइ गई ब्या, तब का करी बतावा? पैसवा हमरे पैसे वैसे ना है। हम कहा त ही केसी मांगबे करी, हाँ? बाबू से मांगी, बाबू के लगे अउ नहीं रहत ही। हम जब तक कमात रहे तोका देत रहे ना। हाँ, देत रहे। हाँ, तो देत रहे भाई, तो उहिन 100 रुपये दे दे हमका। मतलब कुल मिला के जौन घर धरे रहबे, ओकरे जब खर्चा कर देबे। खर्चा ना, समझत ना हो। आज नाई कमात ही, नाई देत ही, मांगत ही, बिहान कमाई लेग, अब दे लेग अब। कहिए जाबा बताऊ, कुछ पतउबा? हाँ, तो कंपनी शुरू होई तबे तो। काहे तो गाँव में कोनो काम तो है नहीं, ईटा गारा तो है नहीं कि हाँ जाई कई लेई। नहीं। हाँ। अब ईटा गारा हम कर चली ना। बिल्कुल कह सकत है, काहे नहीं कह सकते हैं? जे देखे कहिया 5 साल बम्बई रहन, कहे नहीं यही ऊ वही। हाँ। सुपरवाइजर रही है, यही हो वही। आज लास्ट में ईटा गारा कर दे। सही कहा था, हाँ, कहीं फलानी बेटौना बाई भी ईटा गारा कर दे ना, इज्जत घट जाए तो है। इज्जत घटे ना इज्जत। अरे भैया, हम कहते मेहनत करे में कौन इज्जत घटे? नहीं भाई, ईटा गारा हम ना कह पाओ, फिर वही जब कंपनी चालू होए, हाँ। शुरू हो जाए काम में, हाँ। तब जाब फिर अपन काम करब। तो मतलब तू पैसो लेबा जरूर? 100 रुपये दे दे यार, 100 रुपये बस, ज्यादा नहीं मांगत है हम, वैसे फालतू खर्चा नहीं करी थे। हाँ, सही कहा था, तू खर्चा कहाँ करत है? 100 रुपये बस, 100 रुपये। बस? बस, 100। फिर दोबारा ना मांगबा? अरे भाई, आज कमो निकारा, ओकरे बाद दोबारा देखा जाए ना। चलो ठीक है, हमार मोबाइल कहाँ गई? जहिन के देखा तहिन मुँह उठाए के चल देही। हला ला। एक नोट और दिखात रही क्या? अब लखा दिन दई दीने, जितना मांगे उतना दीने, उतना लेके चला जा चुपचाप। चल, कौनो बात नहीं। हाँ, कौनो बात नहीं। हाँ, गोड़ धइले हैं, ताकि फिर से मिल जाए। जात। सबेरे अउबे, नौटंकी हुआ है रात। हम उबियाइ गई है मनसेधू से। सरवा, आज हमार सोम रस पिए के मन करत बा। देखी जेबो में कै रुपया बा। अगर आज पैसा के जुगाड़ होई के जाब, आज सोम रस पहले पी के आउब, थोड़ा मूड सही होए। 50, 60, 60 है रुपये बा यार, 20 रुपये कम बाटे। का देखी एमे जेबो में 20 रुपये और मिल जाए, होई जाए जुगाड़। यार, 20 रुपये तो नाई बाटे, केसी कही 20 रुपये? अब बड़के बेटवा से अगर कहब, उहउ 6 महीने से ही पड़ा बाटे, उ खुदे पतोह से पैसे मांगत ह। आ छोटका बेटवा जवन सार है, लफंगा है, यही है, उ तो सार जिहिस मर्जी के, उस पैसे मांगत रहत ह, ओसी का मांगे। अब बची बाटे इहे पतोह, ओसी पैसे मांगत हमरे डर लागत है। 6 महीने से उहे सब पैसा देत बाटे, बड़के बेटवा के, छोटको बेटवा के, हमहू के। सरवा अगर 100 रुपया मांगे थे, तो 2000, हजारन बात सुनाए। अब 20 रुपया मांगा, अब वही हिसाबे हमका कितना बात सुनाए? हाँ, कम से कम 200-250 बात सुनाए, तब जाए 20 रुपये दे। अब भाई, मधु वाला बात है, अब सुनई पड़बे करे, काम करी, चलते पतोहिए से बहकाई के ले 20 रुपये, चलते हैं पहले ठेका पे। ए पतोह। का भवा? कुछ काम रहा तोसे। काम रहा? बतावा, कौन काम रहा? पहले ही बताओ, बिगड़बे त ना? अब बिगड़े वाला रहे काम तो बिगड़बे करब। तब रहा इतना कहबई। नहीं, नहीं, कहा, का बतिया है? वो बीड़ी पिए के रहा ना। हाँ। 20 ठो रुपये चाहत रहा। अरे तो बीड़ी पिए खातिर 20 रुपये का होए? 5 रुपये की बीड़ी आओ तो 5 रुपये ले ले। तै ना समझत बाटे, अब इतना दूर चौराहा पे जाबे, चाय पीबे, बीड़ी खरीदे, पान उन होई जो, अरे का कि नहीं मिल जाई तब? मतलब बाबू बुढ़ाई गया है, कौनो जिम्मेदारी तोरे दिमाग ना है का? जिम्मेदारी वाला कौनो कमो कइले करे का दाई? बस पिए खातिर, खाए खातिर, हम जान दे जब तू पैसो मांगता है। ले, जानता हूँ, तू जानता हूँ सब चीज ना के खातिर मांगत बाटी। हाँ तो जानत तो हबे के है। सरवा जवानी से लइके बुढ़ापा तक जिम्मेदारी से हम चला आए बाटी, आ का जनी कऊ बाकी रह के बाटे। कौन जिम्मेदारी थामे, बताई दे। हम तुम्हें जानता ही कि हम ही कुल थामे ही है। खेती से लेके, घरे से लेके, बहरे तक, नात बात कुल। देखा पतोह, हम एका कहत नाहीं बाटी, हम कुल थामे बाटी। तुहन कुल करत बाटू, बाटू तुहन त करे के हो। हाँ। एक साथ छोट के बेटवा बहेला सार, उ दिन में घूमे, अब बड़का उ 6 महीने से पड़ा बाटे नहीं। हाँ, तो बहेला बनाएस के? तोहिन तो बनाए है, समझा बुझा के पढ़ाई लिखाई के ना भेज सकता, कतौ कमाई खाई आवई। पढ़ाई तो भेजत रहे सरवा, हमहीं डांट देत, का करी हम? तोहिन के डांट दे, तोहार बेटवा तोरे बस में नहीं है, हमरे सब बस में रही है। ए पतोह, दा 20 रुपये दा, जाई हम, देर 20 रुपया दा, लड़किवन की ना चलाई ही रेर के, 20 रुपया दई दे, हियाँ दई दे, हुआँ दई दे, हियाँ लाग काम, हुआँ काम लाग, बस बहाना मार के नोच खाई के हम लिया ले चला जात जा। अब होई गवा। होई गवा। अरे हद का दिमाग खराब कर दिन है। दे दे, होई गवा, जवन होई के रहा, होई के पैसवा देत काज नहीं का, उहई बस। अबे गोसला को देबो न करबई। अच्छा, दे ना बोल दे। दे, आज पर ना मंगवाई। हाँ, मंगो जिन करे। ठीक है। अब मंगबत ठीक न होए। हाँ, हाँ, ठीक है, ना मंगवाई। ना तो उपवास ही रख देबे फिर। ए भगवान हो, का बताई, सरवा जितना पैसा ना जा देत, ओसी ज्यादा बोल के धाई देत। हमारा त कचर, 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 कचर। हमका पता रहा ना, ई बोले जरूर। देखी पहले कै रुपये बा। 50, 60, 70, 80, 50, 30, 80, 80 रुपया के जुगाड़ होई गवा। अब चलत ही ठेका पे, मारब गंधौरिया और दिन भे महका पूरा गाँव गंधवाउब। मोटू यार। हाँ? ढेर दिन होइ गया यार, पार्टी उल्टी करे यार, चला आज पार्टी कइ जाए। चला हो जाए, कौनो दिक्कत नहीं है। हमें लगे 200 रुपये बा, मुर्गा भरे का है और मसाला भरे के, जना पियाज हुआ, घरे तेल ओल हो जाए हमरे। तोरे पास पैसे वैसे बा कि नहीं, बतावा? हमरे पास यह समय पैसे वैसे बा नाई। का बताई, बा बड़ी विपत। विपत? हाँ। एक चीज की व्यवस्था कइल बस, यही के पिए हुए के। बस? हाँ, यही व्यवस्था कइले। और हमरे पास सब बटबे करे, 200 रुपये मुर्गा आ जाए, मसाला ले लेबै और प्याज और तेल घरे है, आराम से हो जाए। तू व्यवस्था करा तब आया। चला ठीक है, चलत ही घरे, कोशिश करब, अगर लहि जाए काम तो फिर मिलब संझा ले। 100-50 रुपये में काम ना होए। जानत ही यार। हाँ, 500 रुपये लागे। हाँ, ओसे नीचे कहाँ हो पाए? हाँ। तौने कहबे, हमें एका कुल नाहीं पीत, हमका बढ़िया चाही ब्रांड। केउ सुनत नाहीं ने? अरे तो ब्रांड वाला। हाँ, तो जानत है तब ना। जा, जुगाड़ करा जल्दी से। ठीक है। हमहू चली घर, देखी प्याज उआज बा कि नाहीं, तब हमहू व्यवस्था करी आपन। जा। जा। खाई कैसे रख दीन है, कर्राई गया है कुल। बताओ, अगर पानी डाल दे तो कर्राई? नाहीं तो इनका सनिक माजे क थोड़ी है, माजे क तो हमहिन का है। अच्छा, जीरा हाथ ताइए वैसे है। भौजी। का हो? बर्तन धोत हऊ का? देखात नाहीं का? नाहीं, नाहीं, देखात बाटे, देखात बाटे। हाँ। एक मिनट, रुको रहा, रुको रहा, रुको रहा। हम कल हम धोई रही जल्दी, जल्दी। हमरे भौजी इतना काम करत ही है, अगर हम उनका छोटवार देवर रही है, हाथ ना बटाउब, तो के आए हाथ बटावे? कहो भैया। के आए बतावा? हाँ, सही कहा था। कैसे आज भगवान पूरब से पच्छु ही आई हैं? अरे भौजी, टेंशन जिन ला, हम बाटी जब तक, तब तक तू टेंशन एक पैसे जिन ला। हम कला हम मानत ही है। जौने दिन ना रहबे धरती पे, मरी उर जाब, अच्छा। तब तू टेंशन लियो, लेकिन जब तक हम बाटी न भौजी, तब तक तू टेंशन रच्चो जिन लियो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। कौन तोहार कमवा है जौन तोहरे आज इतना जौन बाटे नमक मिर्चा लगाए खूब बैठ के आ गया हमसे बतियात है? हाँ? काम? हाँ? काम भौजी ज्यादा कुछ नाहीं है हमार। कुछ जरूरत होबे के जौन आई है तू जौन बाटे बहुत चोचो मोचो करता है और हमार बर्तन उर्तन धुलावता है। देखा भौजी, चोचो मोचो वाली बात नाहीं आई है। हाँ। रही बात कामे उमे वाली, तो काम उम हम बराबर तहार कराई थी। हाँ, जब जरूरत रहत तबे तब। नहीं, नहीं। ओकर तो हम इतना जान गए कि जब तोहार जरूरत कौनो लागत है, तब भौजी के लगे अउबा चोचो मोचो करे, "भौजी हो, लावा एका कई देई, भौजी हो, ओका कई देई।" हाँ? नहीं, नहीं भौजी, ये जिन कहा। अबे काल तहार साड़ी धोए रहे ना? हाँ, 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 तो बहुत कमो लग रहा है ना, हे ही नोटवा ले भी दू। नहीं, नहीं। हाँ। कहा तही, हाँ। आज बहुत जरूरी काम है। जरूरी काम है? हाँ। बतावा। गुस्साउ जिन। अरे गुस्साई वाला काम रहे राजू। अरे गोड़ ओड़ जिन धरा। गुस्साउ जिन, बस तू खाली आपन आशीर्वाद दिहु हमका बस। अरे हमार आशीर्वाद तोहरे साथे बटबे की है। कमवा भौजी इहे है ने। हाँ, हाँ। पुलिस वाली जवन का कहते हैं, ओका का कहते हैं ना? वैकेंसियन के लिए है? हाँ, हाँ, वैकेंसी है। अच्छा, कई दिन तू स्कूलवा गया राजू, बताई दे हमका तो। स्कूलवा? हाँ। यही महीनों में खाली ऐतवरवा, ऐतवरवा नाहीं गए रहे बस, बाकी हर दिन गए रहे हैं। अच्छा, यह महीनों में सिर्फ ऐतवरवा नाहीं गए रहे, बाकी हर दिन गए रहे हैं। हाँ, हाँ। अच्छा, अब बाकी महीनों का करे हैं? बाकी महीनों में हम जात रहे हैं। हाँ। बीचे खाड़े जब काम वाम रहे घरे, जैसे बाबू रोक ले, खेत भरे के रही है, हाँ। तब न जाई। खेत में खाद डाले के रही, तब न जाई। बस यही सब बात हाँ, आई। काहे से तुहिन तोहार बाबू खेतों में पनियो लगावत रहा, खदियो डालत रहा, हम तो बैठी रहे घर में पागल बन के। नहीं, नहीं, कुल करत हम आई, आई, हमका तू पट्टी पढ़ावत है। पागल वाली बात नहीं भौजी। हाँ। हमका तू 500 रुपये दे दिया, चौकीदार वाली जवन आई है, हाँ। नौकरी को आई बाटे। वैकेंसी? हाँ। ओहो। जल्दी से दे दिया, ज्यादा लेट जिन करा। अरे कितना पदा है ओकर? हैं? कितना पदा है? केस पदा होता है? अरे मतलब कई हजार की भर्तिया है? भर्तिया? हाँ। भर्तिया है 3000 आदमी के शायद। हाँ। हाँ। जब इतना बड़ा बड़ा आदमी के नहीं लगता है, तो तोहार अनपढ़ गंवार लग जाए तुरंत ही, 500 रुपये दे के बाद। या देखा, सुनावे लागू रामायण तू। देखा भौजी, हम कहे रहे हैं कि खाली आशीर्वाद दिहू। अब तू जब घरेन में ऐसे तीन पाँच कई के लखड़ा लगाए रहबू, तब हम आगे चल के पता लागे फेल हो जाए, तब का करबई हम? ना, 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 रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, तोके 500 रुपयो चाहिए ना, हम देता ही। हाँ, दे हाँ, भौजी। ठीक है, ठीक है, देता ही। दाई भौजी, जाई, कही दे जल्दी से, ना सर जी, मैं चला जाई। सही कहा था भाई, सर जी चला जाई, तोहार फिर वैकेंसी हेराई जाए। हाँ, ला। हाँ, 500 रुपये बा, बा, हाँ, बा। हाँ, बा, लई जा। जा, जा, जा। भगवान करे जल्दी हो जाए तोहार। हाँ, हाँ, भौजी, ऐसे तू आशीर्वाद बनाए रहा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बस। बस, बस, बस। यही समझ भौजी, जौने दिन हो जाए ना, वही तुम जितना देत हूँ हमका, पूरा जोड़ गाँठ के एक एक रुपया। हाँ। बल्कि तोका 10-20 रुपये ज्यादा बढ़ाए के देब, काहे से तोहार सूत बे आज। अच्छा, अच्छा, बस 10-20 रुपया। हाँ। अब भगवान करे कि तोहार लगी जाए। पा लागी। हाँ, खुश रहा, खुश रहा। अरे, जेस तू सने बाटा ना, उ युवा के बहाई दीना हमका। भौजी के बहाना बताई, पहाड़ा पढ़ाई के 500 रुपये जुगाड़ करे बाटी। अब चलत ही पार्टी करे गोधन दोस्त के साथे अपने। पीला, पीला, ओ मोरे राजा, पीला, पीला, ओ मोरे जानी। एक बात है, मजा आए के बा। एक पैक अगर और मिल जाए, तो कसम, अरे बाप रे बाप, दे तोरी के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ऐसे ही होई चाही तोहरे साथे। घरे पहुँच गए का? हाँ, हाँ, घरे पहुँचा है, कतौ बिलाइत नाहीं गवा है। कहत है, पैसा दे दे। पैसा दे दे? हाँ। आ, ई बतावा। हाँ? पैसवा तू हमसे मांगे रहा 20 रुपयवा। हाँ? अरे राम रे, उठाओ रे। दुआरवा। तुम्हारे साथे ना ऐसे ही होई चाही। जब तू हमसे पैसा मांगे, मुँह सुना पहिले। 20 रुपया मांगे। सब बात छोड़, पहली बात दुअरवा कौन ऊँच करा दीन है रे, ई ऊँच खाल? हमार दादा आए हैं हमरे नैहरवा से। घर इतना ऊँच कैसे होई रे? हाँ? अरे राम रे, कहाँ से? पैसा दे। पैसे दे? हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ? हम तोहका 20 रुपया दी रहे, बीड़ी पिए बदे और चाय पिए बदे, और तू ई कहाँ दारुए पी गवा, कहाँ पैसवा पाया है? ठेका पे। ठेका पे? ठेका दारू पिए है। हाँ। ने? हाँ। पिया है। पीबो क्या, पियोबो के हैं? पीबो करे, पियोबो करे। आई बताओ, पैसवा कहाँ रहा बाबू? पैसवा हम ले रहे ना। तू ले रहा? पैसे कमी थोड़ी ना है। ओहो। ठेका पहुँच जाए बस, पैसे, पैसे, काम का पैसे, फालतू बात ना है। पैसे हमरे ना आए है अब। कैसे ना आए है? ना आए। कैसे ना आए है? दारू पिए खातिर बिल्कुल पैसा ना रह गया है मेरे अब। देबे, सीधे न देबे, टेढ़े देबे पैसे। ऐसे दे। कैसे दे दे भाई? फालतू बात ना, पैसे दे। हमरा ना है पैसे। एक काम कर। हाँ? एक दे। एक निकाल। एक? हाँ। बिल्कुल ना निकालब हम। निकाल लगा तो ना, सीधे निकाल। कहाँ गए सारन? वो सारन कमाए के ना, दिन में घूमत रही, तोसे पैसे मांगत रहे। सबका नखरा दिखावत, निकाल पहले। हम ना देबै, कहा ना देब ना। का? जब दिन बनवाए के देहा, वही दिन लग जाया। हमार मूड खराब जिन कर, मूड बहुत बढ़िया बा। अगर हमार मूड खराब हो गया है, फिर जवन ना तवन करबै। ए, तू ससुर है, का हुआ? हम तो रहे सब दलिद्दर एकदम होई पैदा भा। हाँ, हम दलिद्दर है, हम नीच है, और जवन कुछ कहा के होगा, कह हमहू है। लेकिन हमका पैसा दा, हम दारू पिए बस। हमार पैसा वैसे ना, कह दिन ना, पैसा ना है, ना है। देखा, देबे कि ना? ना देब। पैसा ना देबे ते। अरे! अरे, अरे करबे, अरे, अरे करबे। फालतू बात ना, दिमाग दे निकाल के। अच्छा, देता ही। दे। सही बात है। जब सीधे अंगुरी घिना नहीं करते ने, अंगुरी टेढ़ी कर दे क्या ही। चलते है, कम से कम सरवा तीन चार डब्बा उबे के एकदम ब्रांड ब्रांड पीबे। और हाँ, आवा तेल एक मुर्गा, चटनी उटनी पीस रहा, भुजरी बना मुर्गा, ठीक है? जा, ना बनबू तो खाबू का? हमका का? मुर्गा कटवा लेब, आराम से खाई लेब वहीं। खा चाहे जिन खा। हाँ, अब मुँह कहाँ? सीधे चल, हाँ। हाँ, चल। ओ गोधन। हाँ भैया। वही दिन पार्टी करत गया, हमका नहीं बताई पाया। अरे यार, बताई तो का, मोटगो रहा सथो ना। हाँ। मोटगो कहे से राहत बतावे के पिए खाए में दिक्कत होत है। पिए खाए में दिक्कत होत है। अब तोहरे सामने उ पी नाहीं सकत। अरे तो हम कहा था ही राजू, हमका खाए भी नहीं बोला लीन होता। उहे सार रोक देस, हम बोलावत रहे हैं, फोन लगावे चलत रहे हैं, तब ले सार मोबाइल छोड़ लेस हमार। हाँ तो ठीक है, गद्दारी करे बाटा, ओकर भरपाई करा। आज पार्टी करा। हाँ। हम तुहन रहब। चला ठीक है, आज संझा के पार्टी करब। हाँ, संझा का आज कह दे, सुना। हाँ। पियब खाब ना हम कुछ। पीते खाते ना? पीत खाइत ना, केवल खाइत है। अच्छा। समझता है ना? हाँ, हाँ। 1 किलो मुर्गा ले अब हो जाए। 1 किलो मुर्गा ले दे, ओकर फ्राई के आधा खाई लेबे, आधा बना के खाई लेबे। हाँ, हम ही दो जने हैं। और रोटी चावल बनवाए ले अपने घरे, जानता है हमारे घरे कुछ ना है, हमारे मेहरारू वहाँ जाने पे बिगड़ जाए हैं, बिना कहा था दोस्त। बताए कई रोटी खाबे, उस हिसाब से बन जाए। ज्यादा ना रहे, चार पाँच बनवाई दे बस हमार संती। ठीक है, पाँच रोटी? हाँ, पाँच। एक नंबर। कहो, तू कमाए उमाए जाबा कि ना जाबा? का भा? तू कमाए जाबा कि ना जाबा, हमका एका पहले बताई दे। हम कहत ही कंपनिया जब चालू होए तब जाब। का चाहत हा कि हमार हथवा गोड़ टूट जाए यहाँ रह के? तोरे हियाँ रहे से हमार कौनो फायदा बा? हमका एका पहले बतावा। तू आवा पैसा मांगे, तोहर बाप पैसा मांगे आवे, तोहर भाई पैसा मांगे आवे, ना दत मार खाई। का भा, बतिया हम समझत ना बाटी, काहे इतना खिसियान हो तू? हमार देखत हा, लॉकेट वॉकेट निकलवाइ लेहन मार के तोरे बाबू। बाबू? और का? बाबू काहे लॉकेट निकलवाइ लेहन? पी के आए रहेन हा, कहेन पैसा दे, नाहीं दीन तो कहेन जो बड़ी लॉकेट निकाल के दा। नाहीं देता तो हमका मारेन, तब मारेन, तब दीन ही उनका। ए, तो मार के तोहार लॉकेट छोड़ लेहन हो? तोहका लागत नाहीं है कि मार के छोड़े होइहैं? अरे तो यार, ऐसे कराऊ ना चाहिए उनका। हाँ यार, करे के त ना चाहिए, लेकिन अब का बताई हम। एक काम करा। हाँ। तू जा घरे, तू जा घरे, उनसे बिहान सवेरे हम पूछब, हाँ? आज थोड़ा पार्टी है, चला हे। अच्छा। चला संझा के व्यवस्था करा। ज्यादा पार्टी कराई, मतलब कमाए ना जाबे? देखा, परेशान जिन करा, आज इतना दिन बाद। तो ठीक है, परेशान ना करब, हम जाते ना, हमहिन कमाए निकल जाते ही। अब व्यवस्था बना बा, तू पगला जिन, चुप मार जा घरे, सवेरे। घरे ना जाओ, अब्बे जाते हम कमाई, ठीक है? सबेरवा हम उनसे पूछब न, का परेशान पूछा होता? चाहे भाड़ में जात जा तू सबने। अरे तो सबेरो पूछ ले ने भौजी। चुप ही रहा, बस बताइ देते ही। तू चला घरे, चला तू घरे चला, हम आवत हैं। घरे ना जाब, हम जाते अपन कपड़ा लत्ता लेके निकल लेब। ना, एक तो जाके ना, तू खाए पी के, हम आवत, जा, तू चला घरे, चला, चला, चला व्यवस्था करा, वो मैं समझ जा खुद, चला। ठीक है, चला। जाता ही निकल जाए, कमाए चली जाब ना, तब एकरे सबने समझ में आए, वैसे समझ में कौनो चीज आए है ही नहीं, तब खटिए खड़ी। ए पतो। का है? कहाँ जात हो बैग को लेके? जाते कमाई। कमाई? हाँ, कमाई जाते ही। किस कमाई हो तू? तोरे सबके बूत तो है नहीं, न कोनो लाज शरम रह गया है। जब देखा मुंह उठाए चलाओ, पैसा मांगा, हाँ, पैसा दे दे, पैसा दे दे, उनकर मन कहे तो चलाओ, उनकर मन कहे तो चलाओ, ना दे त लात घूसा खा, आ ना दे जौन बाटे, लात घूसा सहा, त फिर गहना गुरिया छीन के लेके भागा। इह कौनो होत है आदत तोहार सबने के? ए पतो, गलती होई, जौन गलती कसूर होई, हमका माफ कर दिया। ऐसी गलती कभो न होए। परदेस रह जाए ना, बहुत बेइज्जती होए गाँव में। हे बाबू, तोहरे सबने बेइज्जती कहाँ लाज शरम रह गया है? हाँ? कौनो इज्जत है तोहरे सबने के, जौन बेइज्जती आज होए? आज के बाद पतो, हम पियब छोड़ देत बाटी अब। ना पीबे, ना हम कुछ करबे, लेकिन तू जा जिन। तू पियब छोड़ देबा? हाँ। हाँ, हम मान ले तू पियब छोड़ देबा। भौजी। का है? कहाँ बैग वैग लइके? जाते भैया कमाई। आय? कमाई। हो देखा। कमान रहबे तबे तोको पैसो दे भैया। घोर कलयुग आइ के बाटे। हाँ। कहो बाबू, रोक नाहीं पावत भौजी तुम परदेस? रोकत त है। जब रुकत रहन तबे तो। तहार बाबू रोकिहैं? आ जब पिए के न पइहैं ना, लाई घूसा, लाई मुक्का मारे शुरू कर दही ना, गहना गुरिया ऊपर से छोड़ के लइ जइहैं। हे भौजी, तू हमार बात माने, रहा तू घरे। ई रहा घरे चोमार, परदेस जाके रह दे। परदेस जाके रह दी? हाँ। पैसवा कहाँ पावत जाबे? अरे, पैसवा मिले जहाँ से मिले, तू रख। नहीं, हाँ, हम जात बस, जात बस, इतना याद रख लिया। नाही राजे पतो, बेइज्जती होए। बस, तोहर सने बहुत है, तोहर सने की इज्जत हम देख लीन कितना है, ठीक है? चला। ए! ए पतो, मान जे बतिये, गाँव बहुत बेइज्जती होए हमार। होए तो बेइज्जती, तोहर सने बेइज्जती होए, तबे तोहर सने अक्कल खुले। ए छोड़ा। भैया! का करिए भैया तोहार? भैया हो! कहत ही बाबू छोड़ द, जिद जिन करे आपन तू। अब तू कमाए जाबू, सब काऊ कहीं। हाँ, तो जब तोहरे नहीं लाज शरम होता ना, तो पी के नहीं आवता घरे। ए भैया! का करिए भैया तोहार? अरे भैया, कहाँ गया? थोड़ा पतो गाँव बहुत। का बे? ए भौजी, जाता ही कमाए। अरे ससुर, कमाए? हाँ। केस कमाए? पूछन के ओकर देखात ना ये हम कमाए जाता ही। अरे तो भैया, काहे तू कमाए जाता हो? काहे ना जाब? हाँ, हम नाई बाटे, ऊ ना मोटुआ बाटे, हैं? बाबू नाई बाटे न? ये कमाए जइहीं। अबे काऊ कहे रहे हैं? हम काऊ कहत रहे हैं? हाँ। 6 महीने से बैठा बाटी घरे, हाँ। कंपनी बंद रही है, हाँ। कंपनी चालू हो जाए त चला जाब तुरंत ही हम। अच्छा, तोहर 6 महीने से कंपनी खुली ना, दुनिया काम चलता है, तोहर काम नहीं चलता है। अरे भाई, जब कंपनी बंद हो गई बे, जब चालू हो जाब। अच्छा, जब चालू होए तब जइहें। हाँ, और का? तबले दूसरे में नोच के खाई जावत जात जात। ए बेटवा, हाँ? हमार कहा माना, तू दोनों जने ना। इनसे पूछा? कंपनी जब चालू हो तो चालू होए। पी के आए ना? चालू होए, चालू होए। चल रे, दूसर काम कर जाए सारे। चला घरे अब तू। ईटा गारा कइ जाए, लेकिन शहर में कइ जाए। छोड़ा। हम घरे ना जाब, हम कहते हम कमाए जाब ना। अरे, अब जिन जाब तो जात है दुनू जने ना। होई जी, जौन गलती होई जी, माफ अब जौन चाहत रहो, ईटे गारा करे, अब ईटे गारा करो। पक्का ना? हाँ, लेकिन ये घरे न कइ पाऊ भाई, शहर में जाए करब कम से कम। इनका ना समझा गया, पीहे जिन अब। आज पर न पीबे, हाँ। पिए जिन बाबू। ठीक है। ये जानता बाबू, कहीं भी ना जात रही तो करब करे। हमका कमो करे ना खलता है, कमो कइ ले। बत यही है, यही 5 साल बम्बई में रहे, अब आए के अगर गाँव में ईटे गारा करबे, बड़ी बेइज्जती हो। यही बिना गाँव में ईटे गारा हम ना करे। कोने कोने बैठ के पार्टी करा, बियर पिया, ये दारू पिया। अब चुप रहा। हाँ। परदेसो में जाते ईटे गारा करबे, कम से कम गाँव वाले एक सोची, परदेस गा बम्बई गए, वही कमो करत होए, का के वहीं जाके देखत हन कि हम ईटे गारा करत ही। हाँ, हाँ, बहुत धन्यवाद आपके। अब जा, जा, तू घरे जा बाबू, जा। खुश रहा, खुश रहा। चला, मऊ गोड़ लागत है। हाँ, हाँ, जा। कम से कम खुश रहा, खुश रहा। हाँ, हाँ। जा। चला। चल, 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 चल। चला, भगवान पूरा से पच्छू इन तब। आवा। का रे मटुए? हाँ? करवा तै अपने भौजी वाला केस कपड़ो लाई चला रे? सड़िया अड़िया, हाँ? सही कहा। जानत ना आया भैया, तू जानत ना आया। का ना जानत ही? बम्बई चलत ही है। हाँ। त हम तो हुआँ ईंटे गारा थोड़ी न करबै। अरे ससुर, और का करबे, हाँ? और कथक सहूर बा तोहरे, बतावा। देखा भैया, कुल कइ लेबै, लेकिन ईंटे गारा हमसे ना होइ पाए। तब का बम्बई तू जाता, सारे हमका परेशान करे यहाँ, हम आपन खर्चा देखब कि घरे भेजब कि तोका हुआँ बैठा खियाउब? नाही ना, एक्कौ रुपया तोसे न लेबै। तब? ताज होटल देखत है बम्बई में ना? हाँ, हाँ, देखत है, देखत है। भौजी के साड़ी पहिन के, ब्लाउज पहिन के, साया पहिन के, उहीं ताज होटल के सामने झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, उहीं नाचब। तू खाली ही बैगे में घूम घूम पैसा बिने बस। एक नंबर व्यवस्था बे। हाँ। एक नंबर के। टेक्नोलॉजी है। वहीं होटले में सारे अमीरे अमीर मनई आवत हैं, इनके 100-200 थोड़ी देही, 1000, 2000, 5000 देही। ओसे नीचे बात न रहे माता, एक काम करा, चला। जल्दी चल, सारे ट्रेन छूट गया नाही ते।